यार, ऐसा करत ही, बैठा तो सोहता ली यार, कऊ गाँव होली खेले, यही थकाई लाग गया है यार। बताई? हाँ। सथवे रहा जनता यहाँ। हाँ। सरुआ से शुरू कीन। सरुआ होइ गया। होइ गए। खजुरी होइ गया। हाँ, वो तो होइ गया। सरैया होइ गया। हाँ, होइ गया। और का कहत ही, रजौट होइ गया। सब ओमे। खिचरन पुरवा होइ गया, बंदरही होइ गया, गोकुला होइ गया, और कल्याणपुर होइ गया, यह कहती डंडवा होइ गया। अब यार बताई, सोहता लीन जाए तई के थक गा ही। तो अब एक गाँव आप यार अपने बिरादरी के, हाँ। बाकी यहाँ हम बड़ा बढ़िया बढ़िया मनई यहाँ प्रेमी हो। कौन गाँव? शाहजहाँपुर। अच्छा, अच्छा। हाँ, अपने हाँ, वहाँ चला जाए। वो मिस्त्री भैया है ना, जौन इंजन का इंजीनियर है। हाँ, हाँ। अरे यार, उनसे बड़ा प्रेमी शाहजहाँपुर में केहू है ये नहीं ना हमारे। तो उनसे जरूर मिला जाए, अबीर लगावा जाए, आशीर्वाद लीन जाए। हाँ, और सबसे मिला जाए, पूरे गाँव में सबसे मिले का है। हाँ। तो ये होली के त्योहार पर अगर आपन दुश्मनवा है केहू, तो वह दुश्मन न माना जाए, गले मिला जाए, प्रेम से मिला जाए और होली समारोह बढ़िया से मनावा जाए। होली ई ऐसा त्योहार आटे होली, हाँ। कि साल भरे में एक दिन आवत हो और एका बड़े प्रेम से मनावे का है यार। तो कौन त्योहार आटे जौन का होगा साल भर में 20 दाएं आवत है? हम पे आ का लागत है 200 ग्राम। अबहीं तो 100 ग्राम लगाए ले यार। सुबेर होते मान फिर पता लागे कि अबहीं तो सब प्रेमी है, लेकिन सुबेर होए के बाद पता लागे कि भीगी बिल्ली बन जाब्या। हियाँ हुआँ लुका ठहर ब्या। अबहीं तो सब प्रेमी बने हैं। आज के दिन तो यार हम दुश्मनों को दोस्त मान के निकला ही यार, गले मिले। चला फिर, बहुत आराम कर ले। हाँ, अब चला यार। उठा फिर। हाँ, चला। अरे होली खेले अवध मा बीरा हो, होली खेले अवध मा बीरा हो, लइके टहरे अबीरा हो। होली खेले अवध मा बीरा हो, बीरा हो, लइके टहरे रंगना अबीरा हो। फिर आ, तुहूँ से होली खेला। साहब से खेल ले, ये ना उसमें ली भाई। बकरियों से। खा दिया है कहाँ? खावल चीज ना बा। चल गले मिल, गले मिल, गले मिल। मिल गले। जरी गिरावत या। मिल गले। हाँ, बैठी रहा, बैठी रहा। पाऊंगा जी नहीं रंग आता है, ल्या। हम बच्चा से भागत यहाँ। लगा ला, होली आई बा। तुम लगाऊ? आई जा। अरे, अरे। अरे, बुझरी इतनी खतरनाक है, बतावा, ये होली खेले से इतनी बड़ी दुश्मनी। अरे, अरे, मार दिया। अरे, ना लगाऊ रंग। अरे, होली आए पहले लगाए ला, उन्हन वह लगवा दे। उन्हन लगवा ली, नहीं तो होई कि नहीं नाटक करी, जे तरह नाटक करती है। ले, लगा ले तहीं के। तो मार दे, तो बड़ी खतरनाक बोकरी है यार। ले तनिक लगा ले। जा जिन लगाओ। ना लगाओ, वो कहा थी ना लगाओ, जिन लगाओ। हाँ, ओरिजिनल आटे, रंग एकदम बेहतरीन चढ़े आज। 100 ग्राम डावत ही, 200 ग्राम बाद में डाउब। बस इतने में देखे, अबहीं रंगीन कइ दी था आज, आज होली है ना। देखा भाई, कैसे हमार धोए जाए था अच्छी तरह। ई हमार मुँह आटे। Oh no! केहू के इतना मुँह होता है? गाँव वाले मिलके सारे हमारे आज मुँह ने एकदम बना दे हैं, जैसे कौनो कतोक राक्षस ही। आज गाँव वाले पूरा बताई था, जौन कपड़ा उपड़ा होए इनके अटैची सटैची बक्सा उक्सा में, आज सब नाश करी था। ना लगाए रंग त हमार नाम राज ना। चलते ही अब मजे मजे खुश कर। आज हम बताए थे बुजरी कई हमका आज एकदम भूत बना दे हैं। अरे रुका, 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 रुका यार। Oh no! तो यार हमरे ऊपर डाला था। अरे यार, अरे जौन तोहरे लगाए रंगाए, हम गए सब। हम गए? हाँ। चला फिर। चला। चला। हाँ यार, हमका एकदम करिया बना दे यार, जैसे बड़ा भूत है। तू करिया है ये यार, करिया को नहीं है, फिर का बनेगी? अरे यार। Oh no! अब हो सोता लीन जाए नाती, और यार थक गए, अब तो जौन है चला जाए घरे, देखा जाए। हाँ। बासी कुछ बचा होए, बोझा फोझा, पूरी कचौड़ी खावा जाए यार, समझा? अब पहले तो चला जाए नदिया नहाए तो घरे चला जाए यार। नहावा आला। हाँ। फिर चला जाए ऐसे। और संझा कहीं होए वो का कहा थी, होली वाला गाना गावा जाए घरे पर। हाँ, मनई गाँव वाले आओ का। सुने। हाँ यार, अबे मनई मिले यहीं संझवा की यार। हाँ। वो व्यवस्था करे का है सुपारी, बोझा पोझा के यार घरे पर। या, हाँ, देख ले। दादी। नहीं, एक काम करा ना यार। का? इतना दिन रहे, पहले अबीर लगाए लेन। हाँ, अबीर लगावा। हैं? हाँ। कुछ लाया का डावे खातिर? नहीं। नहीं यार, तोका खातिर एक चीज लेके आई। खेली है यार अपने साथ, खेल। अरे तो अरे यार, बड़ी खुशी की बात है कि इतनी दूर से चल के आवा है ये लखनऊ से प्रेम में यार, तो होली तो खेले जाए। आवा, हैप्पी होली। हाँ, हैप्पी होली। हैप्पी होली। हाँ। हैप्पी होली। हाँ। आ, आ भैया। हैप्पी होली। हाँ, ठीक है। हैप्पी होली। अरे रुक जा। हाँ, ठीक है, ठीक है भैया, ठीक है। आँख, आँख बचाए। हैप्पी होली। हाँ, होली मुबारक हो भैया। ए, होली, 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 होली। रुक जा, अबे नहीं, अबे नहीं। होली, होली है, होली है। हैप्पी होली, होली। चला हो, होली होइ गया है, चला घरे चली। अब जा रही भैया नहा, नहा ली। ए हो, कहा था ही? गले मिल। एक काम करा ना। हाँ। अब यार, आज होली संपन्न भय। हाँ। ठीक? हाँ। और सब केहू गले मिल लिया। हाँ। ठीक है? हाँ यार, गले मिले। अब अगली होली तक के रहे के नहीं? हाँ, के रहे के नहीं रहे, के कोनो भरोसा नहीं। Oh no! मिल लेवा जाए। का बोल रे? बड़े हलवा आ गया। कपड़ा, का है कपड़वा में? पैंटवा गायब। आप सब लोगों को मेरी तरफ से हार्दिक बधाई इस शुभ होली के त्योहार पर। और आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करें और अच्छी लगे अगर ये कॉमेडी बड़ी मेहनत से हम लोग बनाए हैं तो हमको आप लोग धन्यवाद, आशीर्वाद दीजिए और अपनी गलतियों के लिए हम क्षमा चाहते हैं जनता जनार्दन से और सलामत रहेंगे तो इससे अच्छी कॉमेडी बनाने की हम पूरी पूरी कोशिश करेंगे और दिन रात मेहनत करेंगे। आप लोगों का आशीर्वाद हमें चाहिए। हम सब पूरी टीम बहुत मेहनत करे। देख ला, कपड़ा सपड़ा हमार सब मिल के सब पूरा गायब कर देहन, पैंटो हेराई गया। तो भैया, अनमोल अवधी कॉमेडी, हम सब पूरी टीम मिल के होली की वीडियो बनाए आप सबका हंसावे खातिर और मनोरंजन के लिए। तो अगर वीडियो अच्छा लाग होए तो चैनल सब्सक्राइब कर लेइहें और वीडियो शेयर कर देइहें। साथ में कमेंटो कर देइहें और लाइक भी कर देइहें। और भैया, चैनल के नाम अनमोल वर्मा 9061। आप लोग से निवेदन है कि आप सबका अगर वीडियो अच्छा लाग हो तो लाइक, कमेंट, शेयर सब करिहें। धन्यवाद।